या पंडित जी, जल्दी जल्दी कथा बाँचो और जल्दी से बियाह कराओ फटाक देना। नहीं मोटकी जो पहुँच गई ना यहाँ, तो हम्मे तक खलियाई ली, हमार पूरा चर्बी ना जौन है शरीर में कुल झार ली। हम जानित है, इही नाते कही त जल्दी जल्दी करवाओ शादी हमार पुरबहा के साथे। हाँ ठीक है बच्चा, लेकिन शुभ काम में जल्दियाए के नाई चाही, नाई तो उ काम नीक नाई निकरत। अगर जो चाहे तो हमारी जिंदगी खुशहाली से बीते, तो हम्मे जैसन करी था तैसन कराई दियो। बस चुपान बैठा रहो, बियाह करो बस। अच्छा ठीक है पंडित जी, अपना हिसाब से बियाह कराओ, हम नाई बोलब कुछ। अरे डार्लिंग, काहे नहीं मुस्कुरात उस्कुरात हो? काहे एकदम मूर्ति यस बैठी हो, हाँ, सज धज के? अरे तनी मुस्कुराओ उस्कुराओ, आज से हम तहरे जिंदगी में आइ गई ही, तुहें हम खुश रखब। बहुत रोयू गायू, अब नाई रोवे गाए दियब हम। बनवारी सेठ आइ गए हैं तहरे जिंदगी में। खिखियाओ, खिखियाओ, तेज तेज से खिखियाओ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। ओम स्वाहा। वर वधू एक दूसरे को हमेशा खुश रखोगे, हर कोई बात पूछ कर करोगे, बिना पूछे कोई काम नहीं करोगे। वचन लो। हाँ, त वचन दीत है, हम पुरबहा के खुश रखब। उनके जिंदगी में आइ गई ही जौन हीरो बन के, संजय दत्त बन के आई संजय दत्त। और कुल काम बताए करब, और कुल काम पूछ के करब। अब तू हो पुरबहा, हमसे पूछ जाँच के कुल काम करियो, ठीक है? मोटकी अस ना रहियो, मोटकी तो कौनो काम हमसे नहीं पूछ के करती, आ सिर्फ लीला कही जो गबर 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 गबर, वैसा तू ना नहीं करियो। कुछ सोच समझ के तोहसे बियाह करी था, काहे कि हम तोहसे प्यार करी था। अरे बनवारी जी, कुछ तो शर्म करो, पंडित जी के सामने कुछ भी बोल जात हो, हमें तो लाज लागत है, लाज लागत है हमें। अरे तो लजाओ ना, किए कहा था ना लजाओ। पुरबहा जब तू लजा लियो ना तो हमें बड़ा नीक लागला, बड़ा नीक लागला। मना कहाला कि का मना कहाला बताओ बनवारी जी? अरे बड़के चच्चा, बड़के चच्चा हो, करा माई के बाहर निकलो बड़के चच्चा। कहाँ पे रे दखिनैया, काहे इतना तेज तेज चिल्लात है? का होइगा तोका? अरे चच्ची, तहार करमवा फूट गए, तहार करमवा सत्यानाश होइगा, चूर चूर होइगा हमारे जीजी। अरे बाप रे बाप, बहुत बड़ा विनाश आइगा। अरे बाप रे बाप, बड़के जज्जे हो। इते काव कहत है, काव विनाश आइगा, हम तो कुछ समझ नाई पाई था रे। दखिनैया काव कहत है? अरे हमारे जीजी, विनाश आइगा, फूटूगा हमारे जीजी, कुल बेकार होइगा, कुल सर्वनाश होइगा हमारे जीजी। आम आम खाई लिए रहे का? कि कलुआ खाई लिए रहा मामा, विनाश फूट गए, आ? विनाश उनाश फूटा है रे, दखिने ना ते इतना तेज तेज चिल्लात है, का होई गए? का होई गए? आखिर शांति से बताओ का भा है? नकिया काई खून उन गिरेला का रे दखिनैया, बताओ का भा, का भा, काहे मुँह खोल के इतना तेज तेज चिल्लात है? अरे बड़के जेजे, उ विनाश नाई फूटा हमारे जेजे। अरे अनर्थ हुआ था मंदिरवा में, अनर्थ हुआ था। चलो चल काई देख लियो अपने आँखी से, काऊ बताई अब अपने मुँह से हम। मंदिरवा में? चल चल रे दखिनैया, देखी का हुआ था, चल चल। या देवी सर्वभूते समस्तरूपे संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः। हमें कुछ गाए के मन करत है, गाई है, ए डार्लिंग गाई? अरे बनवारी जी का पूछा लियो, गौते नाई, गाओ, सुनाओ, सुनी था हम बैठ कर। डार्लिंग आँखों से आँखें चार कर दियो, रोको ना रोको ना हमें प्यार कर दियो। डार्लिंग आँखों से आँखें चार कर दियो, रोको ना रोको ना हमें प्यार कर दियो। ई का करत हो तारे दोनों जने? अरे मोरी मैया हो, अरे रमो, अरे रमो, ई का करत है बनवरिया दाई जरक पुतवा? अरे बियाह करत है पुरबहिया के सथवा। अरे दादा रे दादा। जिए तो जिए कैसे बिन आपके, जिए तो जिए कैसे है बिन आपके, लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए कैसे है बिन आपके। हम ना जियब, हम ना जियब, मर जाब, हम मर जाब रे दखिनैया, हम मर जाब, हमें मर जाए दे, हम ना जी पाएब, हमें मर जाए दे। अरे बड़के चाचा, ई समय तोहार रोवे के नाई है, बड़के चाची हिम्मत देखावे का, हिम्मत। आपन मर्द के छोड़े के दूसरे के हाथे माई की। अपने मर्द का छोड़ के रखा हो हमारे जीजी, छोड़ लियो, छोड़ लियो, दखिनहिया के बात मान लियो। उठा हमारे जीजी, हिम्मत दिखाओ, हिम्मत दिखाओ, पहले जैसन हाथी बन जाओ, हाथी बन जाओ बड़का चाचा। हाथी ना बन पाओ तो भैंस बन जाओ, भैंस ना बन पाओ तो साँड़ बन जाओ बड़का चाचा। दहाड़ मारो चाचा, दहाड़ मारो, हार ना मानियो चाचे, दहाड़ मारो, दहाड़। उठाओ चाचा। ये हमें धोखा देसी, हाँ? धोखा देसी दहिजरा क पुतवा। रे जान हम बताई था, वो बियाह करिया ये, बियाह करिया ये हमें छोड़ के। अपने मेहरारू का जीता जागता छोड़ के दूसरे मेहरारू साथ बियाह करिया, बियाह रचइया। रुक जा, इनका डाल दी था अंदर, अंदर डाल दी था इनका, इनका बियाह। हमें धोखा दिए बराबर हाथी से टक्कर लिए है। अभी हाथी ई बनवरिया के ऊपरा और पुरबहिया के ऊपरा चढ़ी, ई चढ़ के रही, हार नाई मानी, हार नाई मानी। उठा चाचा, दिखाई दे अपन बल। अब का होई पुरबहा? अब हम का जानी बनवारी जी, हम का जानी। त काहे हमें धोखा दिए रे बनवरिया दहिजरा पूत, बता पहिले, बता। तू हमरे हाथे तरे नाई रह गया रहिउ, तू हमारे कौ बात नाई मानत रहिउ, तोहसे होइ गए रहन हम परेशान। उही नाते हम पुरबहा से करत रहन बियाह, रचावत रहन अपन बियाह। अच्छा, त तारहु सुन लिहन, अब एनहु सुन ली, दलिद्दरिनियो का जौन पहिना ही आभूषण, अब बैठी ही रछछिनियन, एनहु से पूछ ली, रुक जा। आ तू काहे हमरे मर्दे के छकावत रहिउ? काहे हमरे मर्दे से बियाह रचावत रहिउ, बताओ? का बात है आखिर, का माजरा है? काहे बियाह करत रहिउ, काहे छीनत रहिउ हमरे मर्दे का तू हमसे? वसे का पूछत हूँ, हमसे पूछो। हे बनवरिया दहिजरा पुताऊ, तू चुप रहा, बैठा हो जहाँ था बैठा रहो, तुहू से निपटी था, रुक जाओ, निपटी था तुहू से। बड़का चाचा, एक एक को चुन चुन के मारना बड़का चाचा। हाँ दखिनहिया, तोरहु फरमाइश पूरा होई, तब परेशान ना हो, सब बात माना जाएगा। या बड़के जज्जा जेसीबी बन गई है, जेसीबी। अभी दूल्हा दुल्हन के ऊपर चढ़ेगी। बस बर्दाश्त कर ले 2 मिनट और। हे पंडितवा, कुछ पावा चाहत है, हाँ? मार खाए तोर लिखा बदा है लागत है, नाते ते अभी तक बैठा है। अगर जो हुमका चाहत हो तब्बे रुको, ना यहाँ से फरार होइ जाओ, ना दो ग्यारह होइ जाओ, हमार बात मान लियो। दखिनैया जौन कहाली तौन सच कहाली, सच के सिवा कुछ नहीं कहाली। नहीं भाग जाओ, अभी टाइम बा। आ तू पुरबहा जी, अब बताओ, हमारा स्थान लिया चाहत रहिउ, हाँ? बनवारी के मेहरारू बना चाहत रहिउ, हाँ? बताओ, बताओ करो एक किनारे से, हाँ? हमारा स्थान लिया खाती ना रे, हमारा स्थान लिया खाती तोका भैंस बने के परी, हाथी बने के परी, बुलडोजर बने के परी, साँड़ बने के परी। बन पइबे? बता, बन पइबे? नहीं, नहीं। तब कैसे ते बियाह रचावे चल दी है? बता, कैसे बियाह रचावे चल दी है? कैसे तोर हिम्मतिया पड़ा कि लब बनवरी के साथ बियाह रचाई ली, जिज्जिया का स्थान ले ली? बता। हमें माफ कर दो, माफ कर दो, मैं कापी था, मेरा हाथ टाइट हो गया, हमें जाए दो, हमें माफ कर दो। काहे पुरबहिया भगाई दियो? आज तो बड़े जाने गए काम से।